आवा, ए आवा। ये कौन निशान मार दिया? तो। ए, कही। हैं? हाँ। कसो भैया, का करता का चलता है? जब से खाए मुर्गा मछरिया हो, पेटवा गड़बड़ानी। ऐसी मस्त जगह कतौ न मिले। सबसे बढ़िया हिमलावा कोनी आई। अब कहाँ कुल खेत बारी खाली नहीं है, केकरे खेते में बैठब। अब खूब तेज प्रेशरो दाबे है, लावा ही मोलियाई फट से। अरे यार, भौजी अकेले उचारत नहीं है का खेतवा में? कौनो वहाँ हूँ ना का? मारा सब हमारे बंद होइ गए, टट्टी उट्टी हेराई गई, पहले जाई भौजी से मजा ली तनी देरी तो। भौजी। कहाँ से तू चला आवत हा पगले? भौजी, यार, बहुत नीक लागत है। अरे, केउ देखत तो ना आइने से मरिया में? अरे, देखा भाड़ में जाओ, सब केउ ना देखेन, बहुत बचा के आवत है। हम कोयर उचारत आई, हियाँ कहाँ तू, हियाँ सुनिया, कैसे जान गए हम हियाँ ही? अरे, तोहार गंधो महको लागत हमरे ना। अरे, हम ना महकत है, तोका जौन आटे महक से पता चल गया, हम हियाँ बाटे। अरे, तोहार नाक महक जान, लेकिन नागिन के दुर्गंध जैसे लागत है, जात है, उसी जान ले हमारा तोहार बाप प्रेम है। अच्छा, कहाँ गए रहे हा? जात रहे लैट्रिन पे, तोहका देखे मार लैट्रिन ही बंद। अरे यार, अरे। अरे यार, तू पहले हमका निकरे देबे सही। हाँ, आवा, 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 कहाँ घुसरी, निहावा निकल। चाहे केउ देखता है होल। अरे, देखा जा। देखा जा, रोज, देखा जा। से चोरा छिपाई मिलत नहीं, बतावत के है। और बताओ, सब हाल चाल ठीक बा? लेकिन भौजी, आज तू बहुत मस्त लागत है, माने के पड़े। सही में? मैं जान ले, हमार राल चुगल बा तोका देख के। पागल है नहीं के, कैसा राल चुगत बा? अरे, तोका देख के। आई, ऐसे जौन आटे तोहरे राल टपकाई लाग तोहरे। सही बतावा, कब समय ये दे दिया है? क्या समय पागल? अरे बोले बतलाए बरे, और कितना बरे? आई बोले बतलाए बरे, हम हरदम तोहरे बरे खाली नहीं है, जब कहा तब बोले बतलाए। इनको देखा था सारा सारा दिन यहाँ जब खेतन में अपनी रहबू, 1 मिनट मिलत क्या है? आई तब का करी, कुछ समय घर हूँ देख परे कि ना देख परे, बतावा तहा। घरे सर। और बतावा, हाल चाल सब ठीक ठाक है? सब ठीक है, ऐसे बीतावत है कैसे हो? कैसे बड़ा दुबराए उबराए जाता है? तोहरे चक्कर में। बस हमरे चक्कर में तू जैसा हा। मार वोर दे तू, पता ना कैसे होई लागत है। हाँ, एकदम देखा था, एकदम, एकदम दुबराई जाता है, एकदम बीचे है, देखा है, कुल एकदम, एकदम बैठी गाल वाल, का जानी कैसे। वहीं चाहे जौन करा, ध्यान उन देती ना बाटू हम करत चो। आय हम का करब, बतावा, हमरा तो घरे मनई यहाँ, हमरा ऊपर कुछ जौन हुआ है नहीं। आज मैच देखे मजा आई हुआ है। हाँ यार। लेकिन बहुत अच्छा उन्होंने खेल रहे, मैच खेले तो ऐसे ही खेले। नंबर एक मैच छक्के पे खेले। छक्का, छक्के पे छक्का लगा रहे हैं। हाँ यार। भले हम तो नहीं खेले पाए, लेकिन देखे तो मजा आई हो देखे। मजा आई रहा है। बाबा से कहीं चौंक जाता। देखात नहीं बा। ये इसमें बोतल रखा बा। क्यों हगे आए हैं देखा सारे? कौन अंदर नहीं यहाँ। कौनो दिखाता ही ना है यार। वाह देखा, छिनरवा सार अपने भौजी लगा लपेटे बा। ये चलत कहाँ से आवत रहे, चालू कहाँ से करी दहू? तोहार दिमाग हमेशा उल्टा चलत है, त का करी बतावा अब। ये हाँ यार, चलाओ, क्या देखी जाए, दूर से देख नहीं पाए। तुहिन चाहे जौन कहा तौन हुई जाए, लेकिन अच्छा तुहिन ना बताओ फिर हम जाते। का करी बतावा, का कह दी तू मोटाई जा। अच्छा घर आउ देबू बुक नहीं आए। काव दी बे पागल? अरे खाए पिए के पानी दाना और गधा बरे। आए ओकरे बरे त हम तोका जीव दे देबे। आए के तू देखा। जीव नहीं बचत नहीं करे जा। बताओ तो आओ तो लैट्रिन करे ना। तो ओकर देखे, तो जान गए, घिचेन गए, जान दिया। हाँ। ऐसे सुहिया ले, तब हम जान जी कि हाँ, तो हाँ, है। हाँ, सही हाँ, बात है। मन ना, मन हम भागी तुरंते। अच्छा। चलो ठीक है, मुला जान था तो, क्यों देखी सो किस तरह तो कावत की? नहीं, क्यों ना देखी भौजी। हाँ। जान ले बचाई चलावत ही, काम चलावत ही। अच्छा, ई बतावा, बियाह हुआ वो करत है कि नहीं? अघाय गयू का हमसे तू? अघाय नहीं गई, बरत पूछत है, कम से कम देवर है, बोले बतलाए के मिलत है, शादी बियाह कैले बात कैसी जाब हम बोले बतलाए, भला बता, तू ही तखी मानिक के जौना छोटकऊ है, मानिक के देवर है, तोहरी कितना निक के हइये ना, नहीं, गौना भारे में क्यों ना आने? जब तक तू ना करबू ना, तब तक हम बियाहबो न करब। आई नहकारे का है, कई दिन हमसे तो हर बीते, अब बोले बतलाए का है, अब यो बोलत बतलात ही, अब बियाह के बादो बोलत बतला, फर्क इतने रहे कि उहे तो मेहररुआ अगर लायकदार रहे, न संग कही, न छौकटा ही रहे, ठीक है, लेकिन जो ना जनते है आजकल के जुग जमाना खराब है, मेहरारू उरारू अगर भौजाई उजाई से बोलत बतलात देख लेती ना देवरे का, तो ओ उल्टा सीधा समझत ही, ये जान ला तू। और जानते हैं हम आता है प्रेम व्यवहार में तो कितना मानी थी, बता कितना देब ना कि जानी थी। बियाह करे पहले बता देब ना कि हमारा तो चलत आया, चलत जाए। ऐसे। आ का चलत आया है, चलत जाए। आई है कह दे, हमार भौजी है, हम उनसे बोलब बतलाब है, ये हमार उनका सब दिन के प्रेम व्यवहार है, का करी? भौजी ही बोलबे बतलाब ना करी। भौजी, एक बात कही? हाँ, कहा। तहीं गलत निशान मार दे तू। क्या बा? क्या बा? ये कौन निशान मारत गया? का? ए, कही। ये कही कौन पगले? अरे वो आए बाएं साएं। आए बाएं साएं, ये तो हाथ धइ के जुल्फी उचारा बेका जान ले। मने ना, मन का करी, माना ना, माना ना। बहुत ज्यादा तू अब पगलाई गया है, बौराई गया है, तोहार बियाह करे के परे। अरे, हम अब जवान हो गया है, मेरे बारे में सोचा, मेरे घर और कहा अरे, जवान हो गया है, तोहार शादी बियाह कराए दी। तो बस सोचत यह करा दे, छुट्टी पा जाए। आए कराए देब शादी बियाह, तोरे मेहरारू को देला हो जाएंगे, तू आपा फिर आपा उनसे टाइम पास करा। और रही बात, हम तोहार भौजी थई गए ही बोले बतलाए बरे, तू एका जिन झांका कि हमार बियाह हो जाए, तो हमरे भौजी हमसे बोलबे बतलाब न करिए। जैसे अब बोलत बतलात ही, हमार तोहार प्रेम भावना है, वैसे तबौ रहे। तोरे शादी बियाह बादौ, एका जान ले तू, एका चक्कर जिन छोड़ा। ढेर के प्रवचन न दे, मार उमर एकदम बेकार कर दू सब। चलते मौका देखा, लुकाई को ही। चलो तो देखा। आगे बगल देखत रहे आदमी उदमी, आवे न के वहाँ, हम चलते हैं। हाँ, चला। जनवा देबे का? अरे यार, लड़ी ये का करी? चला, चल देखी जाए, आराम, आराम से चला, आराम से। अरे भौजी। बोला। भाई फोन वोन करत हैं? हाँ, करत हन थइये, संझवा के रतिये में रोज करत हन 10 बजे। तब हम फोनवा लगाए, तोहार फोनवे ना लगत, जब देखा तब उनके नंबरो ब्लैक लिस्ट में डाल देना। हाँ, लेकिन जौन अटे, जब हमका बोले बिगड़े लगिहैं, का बतउबे? तू तो वहाँ दिनम बतलाए सकत है, मान ले उनसे रात में तो बतलाई थी। अच्छा, चलो ठीक है। फिर और बताओ भौजी, अगर तोहे लगा आ जाए तो जाए के मने ना कहत। जाए के मने ना कहत? तो कछु हुई लेत ना, पता ना का, का होई लागत हमका। का भाई तोरे पेटवा में? अरे सब लूट लेत गया का के धीरे धीरे? नाही, सब ना ऐसे लूट गटाई ग्राम दाई दे, घूम बेकार रहा नहीं, तो ओकर सब ये लागा है, पता ना है। अच्छा चला ठीक है, सब बात छोड़ा। मेला वेला देखे ना चलता है? जानता हो है ये ना, ना, कम से कम तू रहबे त पे जौना गाड़ी में तेल भरा देब, लिया चला चल बे। हम तू दोनों जने घूम ले, वैसे तोका खवा पिया देबे। हम तो रोज खाली गए यही, चाहे जब चला भियान खा लिया चली तोका। रोज खाली बाटे? हाँ, रोज खाली गए यही हम। चला ठीक तो, है। हाँ। भियान आवा चली जौन आटा जौन गाड़ी में तेल डलाइ देबे तोहरे। हाँ। आ हमका लिया चला जौन खाबे पियबे तौन खियाओ तू पियाओ। तेल डलबू त हम जाबे। अब इहे रही बा हमार तो है। तब फिर अगर तू कह देबे त औरे बढ़िया बात। तब फिर। मजा आई जाए। फिर बताओ कब ज्यादा समय दे दिया कौन दिन? सोमवार के दिन। चलो ठीक है, एकदम पक्का समझते हैं। हाँ। कसो भैया, का करता है? का चलता है? कुछ ना, तई भौजी से दुई बात बतलाए लागे। भौजी बैठा, बैठा, बैठा। अरे भाई। कहाँ से ये सब चला है, सुन का भाई? तो तोहका सब का जरूरत है यार, मैं सबके पीछे लागे क्या? अरे आज गिरे ताई भौजी से बतलाए लागे यार, लैट्रिन करे। तो बुला ले ये घास वास उचारे। जानता है भैया, का कौनो जना कोर उचारत रहे है, आज नहीं, हमें दूसर भैया मैटर जनाता है। का दूसर मैटर जनाता है, बता, बता, सबके तू तो एकदम दत्ता बाटे। अरे तो का भा भौजाई है तनी के। अब देखा तू सब तो हमार छोटका हुआ है, देवर है, अब का तोका छुई लेन तो कुछ होई गया? भौजी टोवत रही का? का टोवत रही? अरे टोवत का रही, आई गटइया खजुआ था, हथवा नहीं पहुंचत रहन, वे खजुआ तूने खजुआ पहुंच रहे हैं? अरे भौजाई इतना के तू सबे यार का तनी तनी बात पकड़त है। भैया ढेर की बात हो जिन बनाओ, हमार जौन अटे देवर है। मोबाइल वीडियो बनाई, हम दिखाओ पूरा भैया के भेज दे, भैया के लगे। हे भैया वीडियो ना जिन दिखाया क्यों अरे यार, रहा दे यार। नहीं रखे रहे हो। बताए जिन भाई, उला यार भाई, रहा दे। उला दे यार भाई, वीडियो में यार। हाथ जोड़ दे, यार, तो आज जोन कागज तोन करब यार। रहा दे भाई, दोनों जने के चलत है, अरे भौजी, ता बिया बात तो कम समझदार, ये तो लड़कियां आए हैं ना। देवरे भौजाई का कुछ गलत करता है, का बोलते बतलात हैं, आ तुहू बोला बतला, तोका मना कइ दी तो कहा। लेकिन दिन दुरिया बैठ के बतला है ना। दुरिया लगे से का होत है, हमार छोट देवर है तो बहन। अब वहीं हम दो जने देखिए, गाँव वाले देख लेते का कहते हैं। लेकिन जान ला, ई चार जने बीच में भाई बात रहा यार, जोन कहबे 10, 20, 50 खर्चा कर दे, कुछ मिले? कुछ मिले? अरे यार, इसे ब्लैकमेल ना कर, बाद में समझ ले। दे नहीं अबे, ओका डिलीट करे, तू वापस आ जाए। हाँ भाई, पर ना तो जानती है, अगर अफवाह फैला दी है ना, तो ना तोहार इज्जत रही है, हमार मान लो बियाह शादी नहीं है, तो अपने मन से दूर साथ दो। अरे मोरी माई रे, इस तरह जिन करे भैया मोरे, जौन इनका सबका समझाए ला, कौनो तरह कंट्रोल करा, ना हमार बड़ी फदीहत करी है, बेइज्जती कराए देंगे ये सब। एक काम करा, तू ये साइडिया देखा, हम कैसे ले ये मुला खा, मुला खा। चला ठीक है, कुछ देना वीडियो जाए भैया। कबे तो फुसलावा था तुम। हाँ यार। अच्छा भैया, तू सब बतलाए ला जौन अटे हम जाते हैं। उचार ले, पहले हम आवाज जाते हैं। तो सबे यार घबरा जी। हाँ, हाँ, बताओ। यार, चला, इनके चला मुसीर किए तो कैसे गोश्त वोश्त खिया लाई। हम गोश्त वोश्त खाबे गोश्त ना खाब। लाओ कुछ दे। मिठाई उठाई? मिठाइयो नहीं खाई। नगद ओगद भाई न दे पाउब, सही बात है, अपना पैसा ना है यार। फिर से मंगावा, भेज दे भैया। हमें लगे भाई, एक जगह जीत के। चला, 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 जौन कहा तौन दे। अबहीं ना, चला, दे देता ही ना घरे, चला यार। गूगल पे कइ देबे? अरे गूगल पे, फोन पे, पेटीएम, जौन कहा तौन कइ दे, लेकिन ढेर के मेहराज जिन, जो मार के भाग चला ना, कुछ नहीं पाउबे, जौन 10-20 देब के आए हो। ते जो मारे चलत बताई, निकला पहले, भागा, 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 भाग चला।